ई जौन गाँव में सब पहले या पुराने जमाना में डरावत रहेन है कि बिल्ली आगे चली जात बा, लौटि जावा, दिक्कत होइ जाए, अशुभ होइ जाए। आज पता चल कि जबकि वो सामने से तू जात है जल्दी में बाटे, आगे से काली बिल्ली चली गई, एक समझ लो काली बिल्ली तुहू से ज्यादा जल्दी में बा। और शिवांश भाई, क्या हाल है? ठीक है यार। बैठे हो। यार, एक बात बताई। हाँ। अब बताओ, का हाल है, कैसे काम चाम चलत बा? ठीक बा। चलत बा। यार, एक खोज तो अभी पता चला बा, बहुत समय के बाद पता लाग कि जौन गाँव में सब पहले या पुराने जमाना में डरावत रहेन है कि बिल्ली आगे चली जात बा, लौटि जावा, दिक्कत होइ जाए, अशुभ होइ जाए। आज पता चल कि जबकि वो सामने से तू जात है जल्दी में बाटे, आगे से काली बिल्ली चली गई, एक समझ लो काली बिल्ली तुहू से ज्यादा जल्दी में बा। यार, तो हम तो का बताए बाटे। देखा। और का है, इतना ज्ञान की बात बतावत है, आज तक के बताए रहा है? बात तो सही है, मोक लागत बा, यानी हाँ, बात तो सही है। वो काली बिल्ली अपन सबसे ज्यादा लागत बा जल्दी में रहत है। बात तो एकदम सही बोले। हाँ। जानू कतौ जात रहे, स्पीड में जात होए, भागत की, ये तो ना। केकरे चक्कर में? अपने मेहरारू के चक्कर में। मेहरारू के। No, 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 no. बात एकदम सही लावा, काली बिल्ली वही कारण जात रास्ता में कि अउ चला ठीक है, पूड़ी कूड़ी खाई जाया, कितो भी नहीं तो खा जाए, काली बिल्ली आगे चली गई, समझ लो पूड़ी खा तो उसी जल्दी में जात बा। हाँ, हमारे गाँव सब कहिए कि काली बिल्ली गुजर गई तो रास्ता खराब हुई, कुछ ना आएगा, ऐसे बात झंझट खा गलत होता है। वही है कि सही बात है कि जब काली बिल्ली तोरी आगे से गुजर गई तो मतलब तुहूँ से ज्यादा वो जल्दी में बा, बात तो एकदम सही में लागत बा। अब काली बिल्ली जाए, ओसे आगे हम पहुँच जाओ क्रॉस करके, कहो ना? सही बात। No, no, no. चला ठीक है। हाँ, ऐसे ज्ञान की बात अगर और चाही तो हमको फोन के बुला ले, हम एक से एक ज्ञान बात देब। और एक ज्ञान के बात दे दिया। और ज्ञान की बात लेबे? हाँ। अब का ले का यार, लेबे? जो लेबे। का लेबे? उज्जर बिल्ली। ठीक है, बिहान मिलियो।